हे अम्मा, हे। का हुआ? हे अम्मा, पैसा दे दो, हम बिस्कुट खाब और ई कलुआ गुब्बारा खरीदी। अरे हम कौनो कमात है कि फरत है पैसा? हमरे नाई बाय, जाओ अपने बाप से मांगो। चलो भाई, दादा से मांगा जाए। हे बड़का दादा, हे पैसा दे दो, हम गुब्बारा खरीदबे और झिनकू टाफी खइहैं। अरे सारे, हमरे कहाँ पैसा बा? जा वहीं देख दादा बैठा हुआ है, जा मांग ले वनसे। चलो झिनकू भैया, अब बाबा से पैसा मांगा जाए, बाबा तो जरूर दे दीहैं। हे बाबा, बाबा, पैसा दियो। का हुई पैसा रे? बाबा, हम बिस्कुट खाबे और कल्लू गुब्बारा खरीदिहैं, पैसा दियो। जा सारे अपने बाप से मांग, भाग भाग, नहीं दिया बाबा एक हाथ खींच के। हे बड़के दादा, हे बाबा डांट के भगाई दिन, बाबा पैसा नाई देहिन। का कहे? डांट के भगाई दिन? चलो बताई थो ना, चलो। कहो दादा, लड़के 2-4 रुपया मांगत रहिन, तू दे नाई पावत रहो। अरे तो सरऊ, हम कमात हई कि देई? अरे तो हम कमात हई? अरे सरऊ, तहार शादी ब्याह कई दिहन, तो का जिंदगी भर हम तहार खर्चा उठाइब? का कहो? हम कहे रहन तुमसे शादी ब्याह हमार कई दियो? तू ही तो कहे रहे हो कि हम तहार गोड़ धरत रहन कि तुमसे तेल लगावत रहन कि हमार ब्याह कई दियो। अरे बाबू, अगर हम गलत कही तो तोहरा ही लोग बताओ, हम कहे रहन इनसे कि ब्याह कई दे हमार? हम नाई कमात रहन का करे हमार ब्याह कई देहन? अरे सरऊ, हम जानत रहन कि तू निठल्ला रह जाबो जीवन भर, सोचे रहन शादी ब्याह कई देब, तब कमाए खाए लगबो। अरे तू बहुत आगे के सोच लिया लो पहले से, तो लियो अब भोगो, दियो लड़कन का पहले पैसा दियो तो। का हुई हो बुढ़ऊ बाबा, का ये करकच ठाने हैं? ये देखो, ये कहा था लड़कन का पैसा दियो, ये नहीं दे पावत है, हम ठीका उठाए है इनके लड़कन का। अरे बुढ़ऊ बाबा, उनके तो नाई उठावत हो, लेकिन हमार तो तुहें उठावे के परी। तू ही गए रहो बियाहे, तू ही लेके आए हो, हमार खर्चवा तो तुहें उठावे के परी। अब हमरहू उठावे के परी, हमहू नाई कह रहन कि हमार बियाह कई दियो। हाँ चलो तब ठीक है, अब तो हम बाझ गइले ही तोहार बियाह कई के, तो तोहार उठाइब, तोहरे मेहरारू के उठाइब, लेकिन तोहरे लड़कन का खर्चा नाई उठाइब। हमसे पूछ के लड़कन पैदा किहे रहे हो? अरे दादा, तू शर्म करो, ये कुल काव बक्कत हो तू? अरे हम काव बक्कत है, जौन सही है तौन कहते, जिंदगी भर तोहरे लोग का हम खर्चा उठाइब? मतलब तू लड़कन का खर्चा नाई देखबो? हाँ हाँ, नाई देखब, तू और तोरे मेहरारू खाली खर्चा देब, तोरे लड़कन का खर्चा नाई देब। जा कमा सारे, तब दिहे खियाए। हे बाबा हे, का यस कहत हो तू? सही तो कहत है, जीवन भर इनके ससुर का हम खर्चा उठाइब? इनसे कहन चल हमरे संगरी कामे पे, कामे पे नाई जइहैं, और हम तो गलती कर ले ही तोहरे दोनों जन के बियाह करा के, तो तुहें लाई, तोहार खर्चा उठाइब, इनका उठाइब, लेकिन तोहरे लड़कन का नाई उठाइब। नहीं है, देख लो भलाई जमाना, बियाहो कई दिहन, अब जाए कमाए धमाए, कब तक ये हमरे कपारे बोझ बना रही, कोनो बिटिया हुए? अरे दादा, तू खर्चवा देख ले लड़कवन का। नहीं नहीं, जाओ तू वहीं आपन देखो। अरे तू गलती किहो कि हमार बियाह कई दियो, हम कहत नाई रहन, तो हमहू गलती कई दिहन कि बिना तुमसे पूछे लड़का हवाएन। अरे अब हवावे के होई तो पूछ के हवाई। नहीं नहीं ससुर, तू दर्जन भर खाली लड़कन पैदा करो, कमाओ धमाओ ना, ओकर ठेका लेके हम बैठा है। अरे जाओ दादा, कस तू उल्टा पुराण कहे हो मैं आज, अब हमरे बहुत खली है, अब हम आजे जात है कमाए और तू हमें रोक्यो ना का हम बताई देत है।